आज हमरे जब लागी हरदिया नी हो, आज हमरे जब लागी हरदिया, जब लागी हरदिया हो, कौनो हमहू का काही ना रड़ुआ हो, नाही कुंवारा हो, भवजी हमारे लगावा हरदिया। ए भौजी। बैगन। हाँ। अरे बनरहियऊ, हमरे हरदिया लगावा, हमरो बियाहवा करावा जल्दी जल्दी। ठीक है, लगावत है। हाँ। बहुत लुपुर लुपुर ना करा, लावा तोरा हरदिया लगा दे दे, तुहू अघाय जाबे। बियाहे के शौखियान हा, बियाहवा होइ जाए ना, अघाय जाबे तुहू। अच्छे अच्छे लोग अघाय गए न बे, तुहिन बाकी या खूब शौक लागी है तो। लावा लगाए दी, खूब शौखियान हा बियाहे के। ए, लगाए ले हरदी। ए भौजी। हाँ। ए भौजी। बोला। हम बियाहे का शौखिया नहीं का? तुहिन तो कुलघरा कहा था बियाह कैले नहीं तो रड़ुआ रह जाबे जौन आए। पड़ोसी बियाह कैलिस, तू कब बियाह करब्या? ई बताओ भौजी, का हम कौने के बिटिया है भगाए के ले जात ही? और नहीं भगाए के ले जात, रोज देखी तू बगिया में जात है, बतलात रहत है। कैसे रोज बतलात है? ए भौजी, हमसे मजाक जिन करू जौन है। आज के जमाने में कौन लड़का है ऐसा बचा है जो लड़की से नहीं बतलाता है? अगर हमहू मोबाइल से कौनो बतला ले, जरूरी है का कि हम लड़की से बतलात ही? अगर हमरे वो सहेला हैं, अब अपने बॉयफ्रेंड से बतलाई थी तो का दिक्कत या? कौनो लड़की से थोड़ी बतलाई थी। लेकिन तुका कुलघरा लागत है भौजी कि हम लड़की से बतलाई थी, हम लड़की लेके भाग जाब, नाक कटाए लई है। हम केहू के नाक ओक ना कटाउब, हमार कितनी बड़ी नकिया है, कट जी तो ससुर छोट हो जाई। और बाप रे! अब तुसने हमरे हरदी लगाओ त्या जबरदस्ती तो का करी? चला तो लगा। हल्दी लाग जाए तो ठीक है, नहीं तू इधर उधर खूब बतिया के जात होए बगिया में बतलात होए, बगिया में बतलात है, ये अच्छा लागत है? ए भौजी, बहुत ज्यादा लुपुर लुपुर ना करा। तू तो खूब मुस्कियात हो हमसे, तो का तुका लेके भाग जाई थी? अब बतावा ना। तहार कोनो विश्वास नहीं है, तहार बियाह हो जाए तब ठीक है, नहीं हम इनके लेके भाग जावे तो का? अरे तुका कैसे लेके भाग जा? चला लगावा हरदी, का बताई, हम तो फंस गए, हमका बलि का बकरा बनाए ले कुलघरा जौन है। लगाए ले हरदी। अरे। अब आज से जौन है, अब केहू से देखा लुपुर लुपुर करे ना, नहीं बप्पा से तहार हड्डी हम तोड़वाए देबे, ठीक है? ए भौजी। हाँ। तू तो बड़ी सुंदर लागत है आज, जौन है हरदिया लगा, आज तो बहुत जमाए के आई है भौजी। का खात है तोय? हमहिन कब देखबे का? तोहरे ऊपर हमका विश्वास नहीं है। कब पता नहीं कब कौन लड़की के लेके भाग जा, का पता हमहिन के लेके भाग जा। अरे दादा रे! विश्वास नहीं है तोरे ऊपर। अगर तहार बियाह ना कराए दी ना तो अपने बाप के पैदा नहीं भए। अरे बाप रे, तू, अरे, अरे, बड़ी भौजाई ना, ए भौजी। हाँ, बोला। हमरे गौना के मनइया कहा थी कि जब बड़ी भौजाई होत ना, हाँ, वो महतारी दाखिल होत है। तू माना थे महतारी दाखिल? तोका हम महतरिये मानी थी, लेकिन ई बतावा, जब बड़ी भौजाई माई के समान होत है, अगर भौजाई देवर से मजाक कैले, देवर भौजाई से मजाक कैले, तो एके मतलब ई नहीं होता है कि भौजइया के देवर वाले के भाग जाई। अब देखे वाले मनई के जौन है निगाह अलग होत है, तो वहाँ हमार का गलती है बतावा? अब तू मुस्कियात ही तो हम रोवे लगी, तब वो ठीक नहीं ना। तू जब मुस्किया तो हम रोई का? हमहू हंस देई भौजी जौन है तो हमरे बाप के कहा जाता है, हमहू हंस दे। अब वही रोवे लगी तो तू, अरे देवरवा बड़ा जौन है, अरे देवरवा बड़ा जौन है, घमंडी है, देवरवा हमार मुँहे से नहीं बोलत, गाड़ी से नहीं बोलत। अब बतावा का करी? बड़ा ईमानदार है ना, हरिश्चंद्र राजा के तू औलाद है ना? ए भौजी, हम राजा हरिश्चंद्र के तो औलाद हइये यही। का तू कहबू का ई कलयुग में ना राजा हरिश्चंद्र के औलाद हम ही अकेले यही। कौनो को लड़की का आज तक अभी आँखी उठाए के नहीं देखे। लड़की के देखी तो हम आँखी बंद करके ऐसे कह के जाई थी, ऐसे कह के जाई थी। लेकिन तू तोहरा मिलके हमका ना जतोला में पीसे चाहत हो, जतोला में। गी, गी। गी ना कर, लावा तोरे लगाए दे हरदी, जना तहार मेहररुआ तुका खूब मया है, ठीक है? मेहररुआ तुसे खूब प्यार कराए। लावा तोरे हल्दी लगाए दी, हम ना लगाई ना, तोरे गाड़ी में हरदी ना लागत। हमरे ठीक है। ए भौजी, काहे मजाक कर दिया कि हरदी गाड़ी में थोड़ी लागत जौन है, मुँहे में लगावा जात है। तू कैसे के मनई यहू जौन है तू? अरे देवर लागे तनिक मजाक करे के चाही, ठीक है? मजाक करबू जौन है, तो हम उठ के भाग जाबे, जाके तू बप्पा से बताए दे जौन है, जा जैसे बताए दे, हम भाग जाब, तुरंते भाग जाब। तू कैसे यहाँ? भौजी, हम तो अभी रुकब ना जौन है, फिर जौन है, हमसे बदतमीजी ना करा करा। तू सगल छुआऊ, लेकिन हुआँ ना लगावा कर हमरे ना, हरदी हमरे हुआँ काहे लगाऊ जो? हमरे शर्म नहीं लागत का? अरे देवर है, तनिक मजाक करे के चाही देवर से। अउ का, तनिक देवर है, मजाक करे, तोहार बियाह होए वाला, तू ना मजाक करे हमसे। ना मजाक करी तोसे? हाँ, ये मेहररुआ आई ना, तो तुहू से खूब प्यार करी, ठीक है? हाँ, ए भौजी, तू बड़ी नियन बात करा थी राजा, तू बहुत अच्छी बात करा थी, तू हमार गुड भौजाई है, तू जो ना। भौजी, तुसे एक बात पूछ लेई का? पूछा। प्यार कैसे करा जात मेहररुआ से, अपने प्यार कैसे करबे हम? जब तहार मेहरारू आई ना, तो तुका बताई देबे, ठीक है? बताबू तब बताबू का? अउ का? पहले न बता दे भौजी, अगर वो हमसे सुहाग रात में कुछ कही तो का कहबे उसे हम? ठीक है, जब आई तो फिर बताई देबे। हैं? तो तू ही रतिये में सिखाबू का हमका? अउ का, सिखाई देबे हमारे। हमका तू अबहीं सिखावा, नहीं तो हमार रात में सिखाबू तो गड़बड़ा जी, जौन है कि वो हमार मेहरुआ शंका करी कि तू भौजैया से आई। तू अबहीं खूब शौकियान है का? अउ का? अबे हरी आवत का? ए भौजी, तू ही तो कहत यहाँ जौन है। तो हम इस तरह थोड़ी कहत है। हाँ। तू तो उल्टा सीधा बोलत हा। I love you, हटा, I love you. हटा, I love you? हाँ। अच्छा, बोल ले, हटा, I love you, my madam. ठीक है, ठीक है भौजी, ठीक है भौजी, वैसे न बोल भाई, वैसे न बोल भाई। ठीक है, ठीक है। ओके बाद भौजी का करबाई? ना, हाँ। नदिया पार होइ जाया। का भौजी, बेडा पर जब ना नदिया रहत का? तू एकदम बखोरे यहाँ का, तोरे समझ में नहीं, एकदम पहले ना, तू हमेशा पहले नहीं की तरह रहा। का भौजी, तू ही तो कहते नदीवा पार होइ जा, तो कौन नदीवा का में बेडा पर नदियो बहात का पार होइ जा? एकदम बकलोल रहा। अरे भौजी, तू ही तो कहत यहाँ जौन है, फिर जौन है, आपसे मजाक ना करी भौजी, जौन है। कौन है? मजाक का? तुका का बतावत है तो तू बतावत हा का? तोरे समझी में नहीं आवत है। अच्छा भौजी, एक बात कही? हाँ, बोला। तू जाबू कि हमसे मजाके करत रहबू? जा तू जौन है अब। आज के दिन और मजाक कर ली, नहीं आज के बाद जौन है कहाँ मजाक ही करे के मिली। अरे बकलोल, यहाँ कितना मजाक करबू हमसे जौन है। आजे तो मौका पाए है तोरे मजाक करे। रात रहे, खूब लौंडिया से बतलात रहे। आज के बाद तोरे इतना रगड़ देब ना, तुहू याद करबा, कौनो भौजाई हमका मिली रही से। ठीक है। ए भौजी, तू बहुत गलत या भौजी, तू हमरे सगल लगा देत क्या हमार जौन है, हमरे शर्म लागत या, इतना जोर जोर नहीं लगावा जात भौजी, हमरे कल्लात है। अच्छा ठीक है, हम जाते हैं। अच्छा जा भौजी। हाँ, ठीक है। जा। हे भगवान, हमहू के मेहरारू मिले के हमरो जुगाड़ होत है। बहुत हमका नियन सुंदर कन्या मिल दिया भगवान। हे प्रभु, 5 किलो लड्डू चढ़ाउब तोहरे दुआरे पर, अगर हमार कन्या, हमार मेहरारू सुंदर मिलिस और हमका प्यार करिस। रुक ले, चढ़वाउब डीजे से, रोड लाइट से तोहरे दुआरे भगवान। हे भोलेनाथ, तोहरे दुआरे डीजे से अगर हम झंडा ना चढ़वाए तो हमहू अपने बाप बिजलाल के पैदा ना ही। चढ़वाए के मानब 1.25 कुंटल लड्डू चढ़ाउब अगर हमार दुलहिन हमका सुंदर सुंदर दुलहिन दिया तो। और हमके संवर रंग भावे नहीं मनवा, ए हो सांवरिया। अरे दिलवा में जगह दे दा, का करबू गोर कन्या, दिलवा में जगह दे दा। हे भगवान, सुंदर सुंदर दुलहिन दिया, आवा मालिक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? दुलहिन मिली हमहू का हो, कहाँ रही वे? ए बुआ। हाँ। बुआ हो, तू कहाँ ग रही हो? जौन है बड़ी देर में आवत या, हियाँ से इंतजारे करत आई, जौन है कि हमरे बुआ नहीं आई, हमरे बुआ हरदी लगावे नहीं आई। अरे यार, का बताई, समइये नहीं मिल हमका। कस भौजी? हाँ देव। कहाँ रहू जौन है, बड़े देर कइ दिहू आवे मा। का बताई, घरेन पे रहे हैं। हाँ, तबो आवे में देर होइ गए। अरे, तोरे फुफ्फा बहिन नहीं देते हमका। फुफ्फा हमेशा चपके रहा थी का? अरे, का बताई? तेरी मोहना खोल ला जौन है, बुआ जौन है, नीक लागत या तू तो। हम तो नीक लगत है, करबे रजऊ। अरे हमहू का मिल जाई नई नई गोरिया, पूछब ना केहू का। अरे अब कौन का बात है, अब तो मेहरारू आवे वाली है ना। अरे बुआ एकदम नियर मेहरारू मिली, भगवान करी हमका तो। देखा नहीं मेहरारुआ, अब तो ईमान तुका चापई लागे और बवाल हो। ए बुआ, गंदी गंदी बात ना बोला करा जौन है, गंदी गंदी बात ना बोला करा बुआ जौन है। अरे का बताई, पता चला तू आनंद गया। हाँ। और तोरे धक चापिन दी तो का कर गया? अरे तो मेहरारू हमार या हमका तनी पकड़ी ले जौन, हमका प्यार करी ना, प्यार। कौन प्यार करत है? ए बकचोद, तुका कुछ नहीं पता है। तू बुआ और बुढ़ा जा, जैसे तू बुढ़ा जा तो दिमाग काम नहीं करता है जौन है। अरे रजऊ। हाँ। आई मेहररुआ का करबे ओके साथे पहिले? ए बुआ, तू तो बड़ी बढ़िया क्वेश्चन करत है बुआ। हमरे भौजी कम पूछ पावा, तू बढ़िया पूछत यहाँ हमसे। तू हमका बताओ बुआ, का करब? का करब्या? हाँ। आई ना। हाँ। पहली बात तुका छुए न दियो। ना छोड़ के हमका ना जाए पाई बुआ, जौन ना छोड़ के अगर रस्सी में बांध लेब, खूंटा गाड़ लेब, वही ठे जौना बगल में खूंटा गाड़ लेब, रस्सी में बांध लेब भाई। अरे यार, तू रस्सी में बांध के का करबे यार? अरे तो जब भागे लागी तो गोड़वा में के रस्सी बांध लेबे, जाए ना पइहे जौन ना भागे लगी है तो। अरे चापी, तू भाग जाबे खुद है। अरे हम कैसे भाग जाब? हमहू अपने बाप के पैदा है, दूध अपने माई के पिए, कैसे भाग जाबे? देखा नहीं पतोहिया ना, तोरे बप्पा के मारी। अरे यार, हमरे बप्पा के ना मारी। वो बुआ जौन है कि वही घोरते रहबू, घोरते रहबू। का बताई रजऊ, हाँ। हमहू खूब बियाह के शौकियात रहे। हाँ। जब से बियाह कइले है ना। हाँ। अरे, हमरे का ते देखावे नहीं करते हमका कुछ। कहे तोरे अखिया में पेचिस होइ गया है का बुआ? पेचिस के बात छोड़ा। हाँ, रतौंधी होइ गया है का अखिया में? रतौंधी के का कहा थे? अरे, कहा तो है कि जब से बियाह कइले हमका अखिया देखाते नहीं ना, तो का मतलब मोतियाबिंद होइ गया है तोरे, पेचिस परत है अखिया में का? आ तुहू शौकियान हा, देखा नहीं तोरो आँखी पूरा खतम। नहीं, हम घिउ खाब, घिउ। हमरे अम्मा घिउ रखी है, देसी घिउ खाबे, देसी घिउ। देसी घिउ? हाँ, देसी घिउ खा तो हमरे अखिया में कहाँ मोतियाबिंद होइ जाई? तू बुआ है यहाँ कंजूस, फुफ्फा तू दुनो मिला कंजूस। आप पैसा रुपया बचावत आ तो झांवर हुए करी, अखिया से तुमका ना देखाई कि हमका ना देखाई? हम तो घिउ खाब, दही खाब, दूध खाब, तो हम जौन है मोटार रहब, जौन है चिकनियार रहब, तो हमरे झांवर कहाँ से आई? तुही सबने कंजूस आ, तोरे सबके मोतियाबिंद होई बुआ। आ हमार बात माना तो तुहू घिउ खा शुरू करा, तुहू खूब मजा लिया जिंदगी के, नहीं तो घेना न खाबे तो झुराए जाबे। जैसे नदिया में पानी नहीं हो तो नदिया कोनो काम के नहीं, वैसे अगर शरीर में जान न होए तो ताकत ना होए तो शरीर कोनो काम के नहीं। तो लुप लुप ना बोला बुआ जमुनिया है। पहली बार हमका नसीबे नहीं होत बा। बंद कर। हो रजऊ। हाँ। चला तोहरो बियाह होई ना। हाँ। तो देख लेबे। का देख लेबू जौना, बियाह तो हमार होबे करी, में हरदी लागत या हमरो मेहरारू आवे वाली है, तो का देख लेबू? जौन देखे को 2 महीना बाद, 4 महीना बाद देख लेबू, हमरे घरे आ जाई। 2 महीना के बाद नहीं, एक महीने के बाद देखो कहाँ मेहरारू आई ना, तो कह दे जाए। जा, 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 जा बुआ, बुआ नमस्ते। रुको जरा, सबर करो। दिलवा में बसी है हमारे, बसी है हमारे करेजा हो, हमरे लग जइहैं आज हरदिया तो मोनो सबके कलुआ होइहैं हो ना। जौन रड़िए हमहू का देखा थी गलत नजरियन से, सबके मोहना मकरखा पोताई जब लागी हरदिया हो। और दुलहिन? कस अगुआइन कहाँ रहिउ? अगुआइन भौजी, तू तो बड़ा आवे में लेट कइ दिहु भौजी। तुका पहिले आवे के रहा न भौजी। अरे दुल्हा जी, ऐसे ना कहा कि तोहार आज हल्दी आए, कल बारात आए, जाबे दुलहिन का आने बढ़िया धूमधाम से। अरे तो हमार बियाह होता तो हमहिन आने जाब ना, हमहिन तो आने जाब। बहुते बढ़िया, बहुते बढ़िया, बहुते बढ़िया भौजी। लेकिन तू दुल्हा जी एक काम गलत करत हा। का बा, का बा भौजी? अगुआ का तू कुछ देत होत नहीं ना, तुसे ना बोला। ए भौजी। हाँ। तुका का चाही? तुका हाथी चाही, घोड़ा चाही कि सुअर चाही कि मुर्गी चाही, बकरी चाही, भैंस चाही, गाय चाही, का चाही तुका? जौन है भौजी बतावा, तुका लाइके देबे तो हमार बियाह करावत यार, नेक चार देबे। छी, हमका इतना नेक चार ना चाही। तो भौजी तुका का चाही? तुका बतावा करा का लेबू भौजी, गहना लेबू, का लेबू, पायल लेबू, झुमका लेबू? ए भौजी, ए भौजी, हमरे पास पैसवा नहीं ना, पैसवा हमरे बाबूजी रखे हैं, हमरे बाबूजी रखे हैं। तो बाबूजी रखे हैं, तुका तोहार मेहररुआ आई तो कही कि लावा राजा आज 100 रुपया दे दे, तो का कहबे, हमरे बाबूजी रखे हैं। कहते जा हमरे बाबूजी से मांग ले, हमरे बाबूजी से मांग ले जाई के। तुका छोड़ के चला जाई धाधा गड़ाऊ। छोड़ के चली जाई? अरे कहीं नहीं, कहीं के पास हरामी गाड़े का पैसा नहीं ना, 1 रुपया। तो हमरे अपने बाबूजी के संदुकिया तोड़ के वही में से लाए के दे देबे। जाने बाबूजी, वही में संदुकिया तोड़ के लाए के 2 लाख रुपया दे देबे अपने मेहररुआ के बाबूजी। तो गुलगुल हो जाई तो मेहररुआ तो। अरे बाबूजी, एकदम मजा आई, हमका बहुत मजा आता हमार मेहररुआ, बहुत मजा आई। तोरे हल्दी वर्दी लगाई कि ना लगाई, कुछ देबे होगा कि ना देबे, हमका अगुआ बने है तो। तुका तुका चुप्पे से 25,000 रुपया दे देब, हमरे बाबूजी से लेकिन ना बताइउ, ठीक भौजी? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ भौजी, लगावा हमरे हरदिया भौजी, लगावा। हमहूँ के सुंदर कन्या पउबै, नेगवा देबै भौजी का हो। बड़ा गुलगुल हा तू तो। सुंदर सुंदर कन्या जो तू मिलबू, खुश करबै भौजी का। तोहार नियत खराब या दादा गड़ाऊ। ए भौजी, नियत काहे खराब या? का हम अपने मेहरारू के ना मयाई का? अपने मेहरारू के मयावे करा, मयावे करा, मयावे करा। तो का करे के दूसरे के बिटिहिनी के देखत मेहरारू का? ए भौजी, भौजी तू गंदी बात करत या। भौजी गंदी बात करे को हमरे लगे भाग जा, हमरे लगे भाग जा भौजी, जो बनाने को लाते से मार दे भौजी, ऐसे के घसते। तोहार दुल्हनिया आई तोका हम बहकाए देब, का करबे? हमका 25,000 ना चाहिए, हमका 30,000 चाहिए। 30,000 रुपया, 5,000 रुपया बढ़ा दी भौजी। ये बहुत, तू बड़ी बेईमान या भौजी, बड़ी बेईमान या। 5,000 हमका चाही, तबे नहीं बताउब ना उसे, नहीं पूरी बात बता देबे, तुरंत उठाई उब्बू तुब्बू अपन लेके चली जाई। कहीं बड़ा हरामी रहा पहले से, दादा का पता हो नहीं, नहीं शादी ना करी थे। ए भौजी, हाँ। चला तो तुका 30,000 रुपया देबे और एठू जौन बियाहे मा मुंदरी पाउब, अंगूठी वहू बस एठू देबे, लेकिन देखी बाबूजी से बताए जिन। कौनो से ना बताउब, ठीक? हाँ, हमरे मेहररुओ से ना बताए। लवा हल्दी उल्दी लगा दी फिर जल्दी से। लगाओ, लगाओ भौजी, लगाओ। लगा दी हल्दी। लगाओ भौजी, लगाओ। सुंदर सुंदर कन्या मिली। नहीं, गाना तू ना गाउबा, गाना हम गाउबा। हाँ, गाओ भौजी, गाओ भौजी, गाओ भौजी, गाओ। दुल्हा के बुआ बड़ी चिलबिल्ली। ए भौजी, हाँ, हमरे बुआ बड़ी नीक या, बड़ी नीक या, चिलबिल्ली कहबू तो हम बियाह ना करब भौजी, जौन है। अगर हम गाना गउबे करबे, फिर आज के दिन गा ली, आज के दिन बढ़िया से हमार बात सहा, हम तो तोहार बुआ ही भौजी लागी, बाद में सब कुछ, तो आज तू हमार बात का माना, मजाक चलत है यार, शादी यार अच्छा, रोज रोज थोड़ो गउबे। ठीक है, हमार बियाह होता है ना भौजी? हाँ। अच्छा, हमका गरियाला, गरियाला कुछ ना कहा। दुल्हा के बाहिन बड़ी छिनार। भौजी जौन तू बहुत, बहुत गंदी है, बहुत गंदी है, हमरे बहनी गरियावत यहाँ, हमरे बुआ गरियावत यहाँ। छी। देखा दिया है इनका, गाना नहीं गावे देती है, जनो रोज रोज इनका शादी होई, रोज रोज इनके हरदी होई। हमहू जात है, अब बता दे पूरे गाँव में कि अरे के फलानवा के बेटवा है, एको दिन का शौक ना करे के पाए, हल्दी हो दिया, आजो ना शौक कैली, गाना वाना गाई सुनाई ना दे, ए तरह गाना वाना हमका गवा देबा कि नाही बतावा फिर। ए भौजी जौन ना, अच्छा गुस्सा ना भौजी, हाँ, हम काहे गुस्सा, गुस्सा तो तू आ दादा गाड़ू, हम अच्छा, ठीक है। गाना गा। ठीक है, हम गुस्साबे ना, हाँ। गुस्साबे ना, गाना गाओ भौजी। दुल्हा के बुआ बड़ी चिलबिल्ली, दुल्हा के बाहिन बड़ी बा छिनार। ए तरह गंदा गंदा गाना गबू भौजी जौन ना, इतना तो लात मारते भराए पर वो मुँह के माटी खा लेबू जौन ना। गलत नीयत है, गलत सोच है, दादा गड़ब गा, जिनके शादी है, तुम सोची बड़ा खुशहाल में गाना गा दिए थे, तो गाना आदमी कितना गावत, कितना गावत बतावे ना। गाना गावत या कि गारी गावत या हमका गरियावत या भौजी तू, हमका गरियाव लेकिन हमरे बहन का अच्छा, तेरे बहनी की ना करियो बस। हाँ, हमरे बहनी की ना करियो। के बाहिन बड़ी बाटे छौकी, छौकटिन के नंबर एक यहाँ है, बुआ इनके यहाँ है, बड़ी ललचाहिन। अरे, हमरे बुआ ललचाहिन नहीं ना, हमरे बुआ का भरा करा है। और नहीं ललचाहिन, कलिया धोती ले लेत रही मायन के दिन, हियाँ चढ़ावे के तो हियाँ नहीं चढ़ावत रही। नौनिया कहाँ है? एतरा, ओतरा करम हमसे पूछ किया है, कैदा कि एक धोती चढ़ा दे, वहू के ले ले आई। औ का? उनका छौकहिन ना कहा तो छौकटिन ना कहा तो का कहा? हमरे मझलई भौजी ना, थोड़ा सा जौनिया वह तरह है, दूसरे तरह ललचहिन है, ललचहिन है। उनका माफ कर जा, उनके ऊपर ध्यान ना दिया। हमार एक जौन है, वो मझलई वाली थोड़ी गड़बड़ या जौन है, बेचारी जौन है, ओका जहाँ जौन ले जाए दिया, ले जाए दिया, ओका जौन है। ले जाए दिया, बड़ा ले जाए दिया। हाँ, तो हाँ। गाना गावा में तो आज गाना नहीं गावा देतिया। हम जाते ही जाउर के सबसे बताओ भाई, हमका चुप्पे 30,000 दे दे, नहीं पूरी बात तोरे मेहरारू बता देबा। हमरे मेहरारू से ना बताए, 30,000 रुपया तोका चुप्पे से दे देबा लाई के। ठीक। झोरम भर के लाई के तुका भौजी दे देब, लेके अपने घर में चली जाऊ। अच्छा। हम जात यही जाए, हमका बहुत काम है घर में, भैंसी चारा पानी करेगा, नहीं खेते में धान पूरा पड़ा है। ए भौजी, एक बात पूछी का? बताओ। तोर मनसेधुआ तोहका कहे बरे मारा था, सुना जौन है कि लाते लात जौन मारा तोर मनसेधुआ तोहिन का भौजी। अरे दादा गाड़ा दूसरे के करे या दूसरे के मेहरारू को रख के या हमका मारी ना तो का करी? भौजी, तुहिन हमका लगत गंधैली आ, जैसे जाने भौजी, हाँ। जैसे गड़ही में अगर एठू बकुला, कंचोदा बकुला जौन है, अगर जैसे कंचोदा बकुला रहत, वैसे गड़ही रहत है। एके मतलब भैया में कमी नहीं ना, भौजी वही तरह है जौन है। अगर तालाब का एक मछली जौन गंदी हो जात है, तो पूरे तालाब का गंदा कर डावत है। भौजी, तोहरे अंदर कुछ कमी होई भौजी, बताओ। हमरे ऊपर गलती नहीं ना भैया, तो देखा तो गाँव घर में आवत जात रहता हमेशा। तोहरे भैया की नीयत बड़ी खराब है, वही न दूसरे मेहरारू बतिया के नहीं हमका ये मरिया बताइया की करे ऊ करे। तो ठीक है भैया, हम जाते ही जा, तू हमका 30,000 रुपया दे, वादा भूले जी नहीं बता दिए भाई। हाँ, भूलबे ना, भूलबे ना। जाते ही भैया। हाँ, जा, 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 जा ना, जल्दी से जा, का बताई। अब तो भौजी बतावत यहाँ कि मेहररुआ जौन है, मनसेधुआ का लाते से मारा थी। आजकल के मेहररुआ लाते से मारे थी, तो हम आज के बाद हमार तो अब जौन है, हम बियाह करे के मन नहीं कहता है। बाबूजी से बता देब, हमार बियाह ना करा, चाहे हम रड़ुआ मर जाई। अगर मेहरारू कुकाला मिल जइहैं, तो हम जौन है, हम तो बियाहे ना करब जौन है। अब हम बियाह कइके हम फंसा नहीं चाहे जौन है कि हमार मेहरारू हमका लाते से मारा है। बताओ, हम अपने माई बाप का तो लात खाए नहीं ना, मेहरारू के लात कैसे खाई भगवान, कैसे खाई? बतावा, हमार महतारी हमका कबो नहीं मारे, हमार बाप कबो हमका नहीं मारे, हमार बहिन कबो नहीं मारे। मेहरारू अगर हमका मारी तो हम सह ना पउबा जौन है। हम ऐसे अच्छा है कि बियाह ना करब जौन है। कि रड़ुआ रहब जलम भर, कि रड़ुआ रहे जलम भर, लेकिन करकसा नार ना मिले। और बियाह चाहे होए चाहे न होए, हम जात हई, जाए चली जाए। जा अम्मा, तू चली जा, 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 सब हमका छोड़ के भाग जाता है, तू छोड़ के भाग जा। बियाह हम तो करबे न करब। इतना में जब हमका मेहरारू हमका सही न मिली, तो हम बियाह ही न करब जौन है। एका सबका हम केहू के फेंक दे रहा जौन है। हम एको सामान अब रहे न देब, एको सामान अब रहे न देब। बतावा, जब मेहरारू ठीक ना मिली, मेहरारू का हम लात खाब का, का हम गुलामी करब का मेहरारू का? हमार चाहे हरदी लागे चाहे ना लागे, हम फोड़ डउब एक एक जने के जौन है। जय जने आवत कहूँ कहत जौन है, मेहरारू तोहार बहन छिनार, वह कहिए तोहार बुआ छिनार, तो हम के के बात मानी? हम एको जने के बात ना मानब, चाहे हमरे हरदी लागे और चाहे ना मिले। कि दुश्मन मिले सबेरे, कि दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। रड़ुआ रहे जलम भर, मगर करकसा नार ना मिले। जो है हमका रड़ुआ का जलम भर रहे परी, तो हम रड़ुआ रहब, लेकिन बियाह ना करब। बियाह वही से करब जौन सती अनसुईया होई। एक सती अनसुईया नारी रही कि अपने पति देव का परम परमेश्वर मानत रही, भगवान मानत रही। आज के मेहरारू हैं, वो मनसेधुअन का गुलाम बनावा चाहती हैं, तो हम सदिये न करब, हम सदिये न करब, हम शादी न करब, हम एक तोड़ डोबे एक एक जने का, जेका पाउबा तोड़ डोबे एक एक जने का। कहाँ गई बुआ है, कहाँ गई भौजी? अरे मारा फाड़ जइहैं आज, इतना मारा, इतना मारब ना कि मुँह से फेंचकू ना फेंक दे, तो हम अपने बाप ब्रजलाल के पैदा ना भए।